छोटकी, जिज्जी का काम तमाम होइगा, जाना अपने सबका मलिकाना मिलिगा। सही कहत हउ मझिला जिज्जी, बड़की जिज्जी चली गई, जान लिया अपने सबका एकदम आजादी मिलि गए। लेकिन हे दखिनहा जिज्जी, अगर आँख ना मूंद ले होइत ना, तब जिज्जी गटई काटि ना पाइत हम। उ तो कहाँ आँख मूंद के कचकचाइ के, आ धइ के मारे न एक्कै हंसिया, एक्कै हंसिया में तो गटई ओहरी होइ गए है। अरे हे छोटकी, जौने हंसियवा से जिज्जी गटइया काटे रहे, उ हंसियवा बहाए कि नाहीं बहाए? कहाँ धरे है? नाहीं कभो पुलिस उलिस आवे, पकड़ लिए अपने सबका। का बताई बहिनी, मलिकाना पावे के चक्कर में जिज्जी के मर्डर तो कई डरवाएन, लेकिन ऐसे हमार जियरा धुकुर पुकुर करत रहा 24 घंटा। एतनी डेरी लागत बहिनी, एतनी डेरी लागत है कि का बताई। ऐसा लागत है कि रतिया में बड़की जिज्जी आए गए हैं, अब आए के हमार गटइया पकड़ के दबावत ही हैं। अरे चुप रहा मझिला जिज्जी, भूत परियत कुछ नाहीं होते। जिज्जी मरि गई, काम खतम होइगा, वह दोबारा ना अइहैं अपने सबका परेशान करे। हाँ, जीते जी जितना परेशान करे के रहा ना, कई लई गई। सही कहत है छोटकी, उनसे छुटकारे पावे के ताईं तो अपने सबन का मारेन है। अब मरि गई तब का परेशान करे अइहैं? उहइ तउ मझिला जिज्जी, तू झूठइ डेरात हू। नाहीं बहिनी, का जानी काहे शंका लागत है। अब बड़कउवो हरदम हरदम पूछत है, मोटकी कहाँ चली गई, मोटकी कहाँ चली। हे मझिला जिज्जी, हमहू से पूछत रहे बड़कऊ। हम तो कहेन कि जिज्जी संझवा खूब के सजिन बजिन और खूब लाली लिपिस्टिक लगाइन, नई नई साड़ी पहिरिन ही, तब के का जानी कौने लड़िका से बतलाती रही, फोन किहे रही, कहीं कि इनके घरे धान वान बैठावे के परत है, यही घाम में टहल करे के परत है। ढेर के गेदहरा यहाँ सबका देखे के परत है, कुल जिम्मेदारी निभावे के परत है। और तू चला आवा ही बगिया में, हमहू आवत है, चली भाग चला जाए बम्बई, वहीं रहा जाए खूब आजादी से। तब का भा, बड़काऊ मानि गए हैं? बड़काऊ तो बड़की जिज्जी बहुत मोहात रहे, में माना ना होइहैं। ई कहते हुए मझिला जिज्जी, बड़काऊ के अबहीं तकले ना विश्वास बाटे कि जिज्जी भागी गई। का रे छोटकी, वही तलवा में ढकेले है बड़की जिज्जी का, अगर लहसिया गउँवा महका केहू देख लिहिस, तब का होए? अरे कुछ ना होए मझिला जिज्जी, अब तक तो उनका चील कौआ नोच नोच खाई लेहे होइहैं, उनका पता ही ना लागे कहाँ चली गई, का गउँवा वाले देखिहैं। का बताई रे छोटकी, जब से जिज्जी का मर्डर करा गा बाटे, तब से तो हमरे रात दिन उँघइया ही नाहीं लागत, जैसे उचाट परा रहत है। कहूँ किंचे खुर्र से हुए, तुरंते बहिनी हम उठ के बैठ जाई थी। है क्या मारा बहिनी, इतना पसीना होइ जात है, पसीना से पूरा बेडा हमार बहाई लागत है। अरे कुछ ना मझिला जिज्जी, इतना जिन डरावा करा जानी। अब मोटका मरि गई, काम खतम होइ गा उनके। अब परेशान करे ना अइहैं, जितना परेशान करे के रहा जीते जी परेशान कइ लिहिन, अब उनका टेंशन छोड़ दिया। जानियो, जितने उनके बारे में सोचबू उतने ज्यादा परेशान हुअबू। सही कहत है रे छोटकी, भूत परियत सब बहम हुआ थिन। हाँ, अब जिज्जी चली गई, टेंशन खतम होइगा। अब अपने सब खूब आजादी से रहा जाए, जिंदगी एंजॉय करा जाए। और का मझिला जिज्जी, अब तो अपने मन के होइन गए न अपने सब, सारा मलिकाना अपने सबके हाथे में आइगा। जब मन कहे तब बाजारी चला जाए, जब मन कहे साड़ी लहंगा खरीदा जाए, जब मन कहे जेवर खरीदा जाए। हाँ, और जवन मन कहे तवन खरीद के लावा जाए, जवन मन कहे तवन बनाए के खावा जाए। और का, अब तो मोटका चली गई, अब के बा रोके टोके वाला, अब खूब फुल एंजॉय कर लिया अपने जिंदगी में। अरे ये छोटकी, इतना खुशी का मौका आए बाटे, चल कुछ पार्टी वार्टी करा जाए, ठंडा वंडा मंगावा जाए। और का मझिला जिज्जी, पार्टी तो हुअबइ करे। आहाहा, अरे छोटकी, मजा आइ गवा। मझिला जिज्जी, पकौड़िया खाए जा, पकौड़िया खाबू त और मजा आए, मजा पिए में। ऐसे हे छोटकी, पार्टी के इंतजाम तो होइ गवा, लेकिन बिना गाना बजाना के पार्टी नीक नाहीं लागत। अरे मझिला जिज्जी, तू तो हमरे मन का ही बात कहि दिहू, बिना गाना बजाना कौन पार्टी? अरे तो छोटकी, गम कौने बात का बा, गाओ बढ़िया मस्त गौनई, अब पार्टी मनावा जाए ठंडा पी के। जहिया से चल गइलू छोड़ के हमके, जहिया से चल गइलू छोड़ के हमके, जिंदगी भइल आसान हो। जाए जीजी लौट के न आयु, हमके करे परेशान हो। जहिया से चल गइलू छोड़ के हमके, जहिया से चल गइलू छोड़ के हमके, जिंदगी भइल आसान हो। जाए जीजी लौट के न आयु, हमके करे परेशान हो। अरे ललका जिज्जी, एकदम जान लिया अपने सब आजाद पंछी होइ गए। अब चाहे जहाँ चाहे जितना देर ले उठा बैठा रही, चाहे काम करी चाहे ना करी, कौनो फरक नाई ना। अब तो केहू बोले चाले वाला हइये नाई ना। अबहीं तो जिंदगी का असली आनंद मिला। अच्छा हे मझिला जीजी, अभी पार्टी वार्टी के चक्कर छोड़ा, अबहीं असली आनंद तो बाकी न बाय। बाकी बा? कवन आनंद छोटकी? हे मझिला जीजी, बड़की जीजी सारा मलिकाना अपने अंडर में लिहे रही। तोहरे आदमी कमाही, हमरे मनसेधू कमाही, अपने मनसेधू कमाही, कुल बटुअर बटुअर धरती रही, बक्सा में भरती रही ही। चला पहिले वका लूटा जाए। अरे हाँ रे छोटकी, पार्टी के चक्कर में हम तो मेन कमवा भुलाइन गई रहन। चला मझिला जीजी, चला, जतना पेटी बक्सा कुल भर भर धरे हैं बड़की जीजी, चला कुल लूट लूट अपने अपने कमरा में धई लिया जाए, आधा तू धई लिया, आधा हम धई ली। और का बहिनी, बतावा, हमार मनसेधू 40-40 हजार महीना कमाई दियत रहा, तोहरो मनसेधू वतने कमाई दियत रहा। अब बड़कऊ हियाँ कमाते रहे, खेती बारी करन पानी निकरते रहा, कुल रुपयवा आखिर गवा कहाँ? कुल वही बक्सवा में भर भर धरे होइहैं। यह नाय मझिला जीजी, अपने सबकी ताई साल भर में उहे एक दाई दुई दाई साड़ी खरीद लियत रही, उहे करवा चौथ पे खरीदत रही, हमरी ताई तोहरी ताई अपनी ताई, और उहे दिवाली के दिन खरीदत रही, बाकी उहे नैहरे पाए जावा जात रहा, पाए जावा जात रहा, ना इहे एक्के दुई साड़ी पहिर के जिंदगी बीतत रही। हमका लागत है ना, अपनी ताई बढ़िया बढ़िया मस्त मस्त साड़ी खरीद खरीद महंगी महंगी वाली कुल वही बक्सा में भरे होइहैं जीजी। चल अपने सब पटिया वटिया तूर के तला वाला आ सब धई लिया जाए अपने पेटिया बक्सवा में। हाँ और का, सड़िया वड़िया तो धरे जाए। आ जानत हऊ मझिला जीजी, चोरी चोरी गहना केतना बनवाए ले होइहैं जीजी, सब गहनवा भर के धरे होइहैं वही घर ही में। चला कुल लूट लावा जाए। और का, अबहीं बड़काऊ होबो न करिहैं, बड़काऊ तो अपन यहरी वहरी दौड़त हैं, दौड़ धूप करत हैं। चला अपने सब निधर के ताला खोल के अब बढ़िया कुल लूटा जाए, लूट लूट अपने कमरा में धई लिया जाए। अब तो जीजी चलिन गई, अब का देखा आवती हैं। अच्छा भवा मोटकी के मार डरावा गा, हाँ, नहीं तो अपने सब जिंदगी का आनंद लिया ही न पाइत, ऐसे जिंदगी झंखा झुरात बीत जाते। और का बहिनी, खाली बैठे बैठे आर्डर चलावत ही रही, यका कइ लिया, हका कइ लिया, अपना उहे बहरे बहरे चली जात रही, का करत ही रही। और तब और कुल रुपया पैसा अपना बटुअर बटुअर धरत ही रही। अब कुछ लिए पड़ जाए, कब भविष्याती आ जाए, कह दिया जाए, "जीजी टिकुली सेंदूर खरीदे के बा, क्रीम पाउडर लिए के बा," तब वहू ताई हाथ फैलावे के परत रहा जीजी के आगे, "दिए दिए, नहीं चला मुँह बनाए के बैठी जा।" अरे छोटकी, अब कौन टेंशन बा? अब तो चलिन गई मोटका, अब तो जौन मन कहे तवन खरीदा जाए, जितना मन कहे उतना रुपया लुटावा जाए। हाँ नहीं तो। अच्छा हे मझिला जीजी, अभी पार्टी वार्टी खत्म करा और चला, भाई बड़काऊ है ना, बढ़िया आराम से सब सामान उठाए लावा जाए, अपने अपने कमरा में धई लिया जाए। हाँ हाँ छोटकी, चलो चल, देर ही ना करो। ए जीजी, स्वर्ग में चली गयू, अब यमराज खिया जाए के शासन चलावा वहीं। हाँ, देवरानिन के ऊपर बहुत शासन चलाए रहे, बहुत डाढ़ा दे रहे कुल चीज के। अब जा वहीं यमराज खिया हुकुम चलाइयो। तो हमरे सब तुहसे छुटकारा पाइन गयन, अब तो हमरे सब अपने मर्जी के मालिक है। हाँ, जवन 10-10 रुपये के ताई तरसावत ही रही, अब तो एक एक दिन में 10-10 हजार लुटाउब हमरे सब। अब कहाँ से अउबू हाथ पकड़े? ए जीजी जियती रहियो काल रहियो हमका। ए जीजी जियती रहियो काल रहियो हमका। जबले रहियो जीजी हुकुम चलायु। जबले रहियो जीजी हुकुम चलायु। दिहियो ना रुपया एक्कौ अपने चोरायु। दिहियो ना रुपया एक्कौ अपने चोरायु। चली गयू जीजी आजाद किहू हमका। चली गयू जीजी आजाद किहू हमका। ए जीजी जियती रहियो काल रहियो हमका। ए जीजी जियती रहियो काल रहियो हमका। ए छोटकी, चलू रे हाली हाली, चलू जल्दी तलवा अलवा तूरी पेटिया बक्सवा खोली, देखी केतना खजाना धरे हैं जीजी। ए मझिला जीजी, दरवाजा के ताला तो तूर दिया गा, अब चला हाला जाए जल्दी। अबहीं बड़काऊ है ना, अब खूब निधर के सब सामान निकाल लिया जाए। और का, अपने सबके बियाहवा गम्हीरका गम्हीरका बर्तनवा जीजी अपन कोठरिया में धरे हैं, टड़वा अड़वा धरे होइहैं, पराता वराता और टंकी वंकी कुल चल निकाल लिया जाए, धई लिया जाए अपने अपने कमरा में। और का, हमरे बियाह में तो दुई डेग मिला रहा, उहो बड़ा बड़ा, कुल धरे होइहैं कोठरिया में। चलू, चल निकाल लावा जाए, हम अपने में धई लिया अपन वाला, तैं अपन वाला अपने में धई ले। जवन जीजी के बियाह में मिला रहा होए, उहो ले आवा जाए, आधा आधा बाँट बाँट उहो धई लिया जाए। और का, अब तो वह हइयो ना है, गई धुरिया धाम का, अब का होए, बर्तन का करिहैं। चल अपने सब उठाए ले चला जाए, अपने सबके लड़कन बच्चन के बियाहे में कामे आए। हाँ, सही कहत है, खूब रुपया बटोर बटोर धरे होइहैं जीजी, बक्सवा में धरे होइहैं, पेटिया में धरे होइहैं। चला, अब अपने सबका 4-5 घंटा लाग जाए लूटत लूटत। चला हाली हाली हला अब कोठरी। हे मझिला जीजी, पहिले हमें जाए दिया। नाही, अबे तू निकवा निकवा अकेले लइ लेबू, पहिले हम जाबे। चुप रहा मझिला जीजी, दिमाग हमहिन दिहन, आइडिया हमहिन लगायन है जीजी के मर्डर के, जानियो, पहिले हम जाबे। अच्छा, हमहिन ना गोड़वा पकड़े हुए जीजी के, त तू गटैया काट पउतू? हैं? बतावा तो, काट पउतू? हमहिन पकड़े रहन तबे काट पाई हू, तबे जीजी छुटकारा मिला, ना कुछ ना पउती। पहिले हम जाब। मझिला जीजी कहा चाहे जवन, दिमाग हमहिन लगायन है जीजी के मारे का, ना जान लिया कुछ पउती वउती ना, हमहिन का जाए दिया पहिले। देखा छोटका, हमहू मदद किहन है तबे जीजी के मारी पाई हो, नाहीं तुहू अकेले मारी ना पउतू। एक मारे कहा था, पहिले हमका जाए दिया। अच्छा ठीक बा, एक काम करा, ना पहिले तू जा ना पहिले हम जाए, चला दोनों जनी सथवे चला जाए, इकट्ठा ही लूटा जाए। हाँ, अबहीं सही बात कही, चला। अरे बप्पा रे बप्पा, अरे मैया रे मैया। करे माने मलिकाना के लालच मा हमार मम्मी और हमार चाची दोनों जनी मिलके हमरे बड़की अम्मा के मार डराई। हमार बड़का दादा कहूँ यही थाना, कहूँ वही थाना रिपोर्ट लिखावत है कि हमार मेहररुआ गायब होई गए बा। दोनों जनी हमरे बड़की अम्मा के मार के तब के गांव भर में हवा फैलाए हैं कि उ तो हमार जीजी भाग गई केहू के लइके। आहा हा हा, अब जात हई हम अपने बड़के दादा से बताउब। अरे मरी माई हो, अरे बापा हो, अरे छोटकी, पूरा कमरवा हेरत हेरत, हेरत हेरत बहिनी एकदम थक के चूर होई गए। अब पूरा कमरवा में कुछ मिलबई नाई किहिस। सही कहत हऊ मझिला जीजी, जेतना पेटी रहा, बक्सा रहा, एडा बेडा के निचवा चारो वरिया हेरी डरावा गा, लेकिन जब कहाँ कहूँ कुछ मिला हुए। पूरी पेटी भरे में बहिनी खाली इहे 10 ठो रुपया मिला बा। अरे मझिला जीजी, पूरा बक्सवा छानी मारन, वही बक्सा में खाली वह फटही फटही कथरी धरी बाटे, अब बाकी कुछ नाय। अब इहे एक ठो धोती रही। अरे छोटकी, बड़की जीजी तो पढ़ेउ लिखे नाई रही, कभो बंकवा वंकवा तो नाई जाती रही कि कुल रुपया बंकवा में जमा कई देहे होइहैं। अरे मझिला जीजी, उनके नाव अबहीं खाता ही नाई खुला रहा, का बंके में जमा करिहैं? और तब और मझिला जीजी, अक्का गहनवा नाई ना, मान थई रुपया पैसा ना जमा किहे रही हुए, तो गहनवा बनवाए बनवाए धरे रही हुए, लेकिन अक्का गहनवा नाई ना। ना तो बहिनी साड़ी लुगा खरीद के धरे हैं, खाली यह एक साड़ी जीजी के पेटी में रही ही। ए हे छोटकी, हमका लागत है अपने सबके सोचे में फरक परि गवा, अपने सब गलत दिमाग लगाए लिहन। सही कहती है मझिला जीजी, अपने सबका धोखा होई गवा। बड़की जीजी अपने सबकी ताई जिंदगी जरी मरिन, अपने सबका पहिरावत ओढ़ावत खवावत पियावत बेचारो जिंदगी बीत जाती रही। अब अपने सब उन्हीं का गलत समझ लिहन। और का बहिनी, दुई परानी तू, दुई परानी हम, दुई परानी बड़की जीजी, ओकरे बाद तीन लड़िका जीजी के, दुई लड़िका हमरे, दुई लड़िका तोहार। सबके खर्चा खुराकी देखत रहिन, सबके सुई दवाई देखत रहिन, सबके ओढ़ना बिछौना खत देखत रहिन, और समय समय पे सबका कपड़ा लत्ता खरीदती रहिन। अब अपने सबके लड़िकन बच्चन के पढ़ाई लिखाई में केतना पैसा खर्च कर दियती रहिन। कुल लड़िका के ट्यूशन लगवाए देहे रहिन, बढ़िया बढ़िया स्कूल में नाव लिखाए देहे रहिन। सही कहत है छोटकी, जेतना रुपयवा अपने सबके आदमी में कमाए के दियत रहे और बड़कउओ कमात रहे, सारी रुपयवा तो यही घर गिरस्ती में लाग जाती रही। लेकिन अपने सब गलत सोच लिहन, अपने सब सोचत रहन कि जीजी कुल रुपयवा बटोर बटोर धरत ही हैं, लेकिन जीजी तो अपने सबकी ताई कुल सारी उमरिया जरी मरिन छोटकी। अरे मझिला जीजी, अपने सबसे बहुत बड़ी गलती होई गई, जीजी के मारी डरावा गा। हो जीजी कुछ धरे नाय है। अरे बहिनी, बहुत बड़ी गलती होई गई, इतनी बड़ी गलती होई गई बहिनी कि पछताए नाय चुकत बाय। अपने सबके बहम होई गए रहा कि जीजी कुल रुपयवा बटुअर बटुअर चोराए चोराए धरती हैं। अरे जीजी तो इतनी अच्छी रही कि परिवार के पीछे तबाह भई रहती रही, सारा रुपया यही परिवार के पीछे लगाए दियती रही। अपना तो खाली 10 रुपया धरे हैं और यह एक ठो पुरान पुरान धोती। और का मझिला जीजी, अपने सबकी ताई तो जीजी सलिया भरे में तीन चार साड़ी खरीदी दियत रहिन, लेकिन अपना उहे एक्कै साड़ी पहिर के साल भर चलावती रहिन। अरे मोरी मैया, हमरे सबके दिमागवा में तो पाथर परि गा रहा, अकिलिया पानी फिर गा रहा। अरे राम हो, अब का होए मझिला जीजी? अरे बहिनी, होए का, हमका तो लागत बाटे कहूँ केहू पता चली जाए कि जीजी के अपने सब मारे है, तो जेहलिया जाए के परे। हाय, जियल जाए के परे। और का, जवन करे है ओका भरे के। अरे राम हो, लालच में आई के ई काव कई डरायन, अपने जीजी के मर्डर कई दियन। सारी जिंदगी हमार जीजी हमरे सबकी ताई जरी मरिन, काव काव नाई हमरे सबकी ताई कई डराई। आज अपने जीजी के मारी डरायन। अरे मोरे जीजी, अरे मोरे जीजी, लालच में आई के तुहका तब्बउ तोहरे ऊपरा शंका कइ लिहन रे मोरी जिज्जी। अपना नाही कुछु खाती रह्यू, हमरे लड़िकवन का अउ हमका खवावती रह्यू रे मोरी जिज्जी। अरे मोरी जिज्जी, तू का मारी के पपिनिया बनि गयो मोरी जिज्जी। हम नाही जानती रहे मोरी जिज्जी, तू एतना ईमानदार बाटू मोरी जिज्जी। अब का रोवती हा दोनों जनी? अब जा जियल, वही जेल में रोयू और गायू। बहुत ज्यादा मलिकाना लेने का शौक चढ़ा था तुम दोनों को। चलो, चलो अब जेल में, वहीं पे मलिकाना देंगे तुमको। हाँ, सुबह, शाम, दोपहर लगेगा पिछवाड़े पे चार चार दबका, तब समझ में आएगा मलिकाना क्या होता है। जा ललका दखिनहा, एकदम डाइन निकरी तोहरे दू जनी डाइन। मने तोहरे दोनों जनी तिनचौ हाय दया ना आई, बेचारा का गटई धई के रेत दिहु हंसिया से। अरे, यही मेर त केहू दुश्मनौ ना मारत मनई का, जस मेर तोहरे सब जनी मारे हयो। अरे भौजी, इनके सब जनी का अलगाइन के रहा, मलिकाना ही लिए के रहा, त हमसे कहे होतिन, हम खुदे सब कुछ दइ दीत इनके सबका, हियाँ तक कि पूरी खेती बारी दइ दीत, घरो दुआर कुल दइ दीत, हम आपन मेहरारू लइके जंगल में चला जाइत भल बा, लेकिन इनके सब जनी हमरे मेहरारू के मार डराइन। अब हमरे तीन ठो लड़का बच्चा के के संभारे भौजी? जिन रोवा बनवारी भैया, जिन रोवा। का करबा, केहू जानत नाई रहा कि कसाई बैठी हैं घरा मा दुइ ठो। अरे, तुहसे ना कहे होतिन त एक दाईं हमहिन से कहे होतिन इनके सब जनी कि हमरे सब अलगे होबै। और जिज्जी से कहि दिया, हमरे सबका अलगे कइ दिए, त हमहिन जिज्जी के समझाए होइत। के सबका अलगे रहे के रहा, मलिकाना लिए के शौक रही, त प्रेम से लइ लिहे होतिन। अब उनके जियरा लइ लिही, अब इनके सबका मलिकाना मिल गवा। हाँ, अब जाए वही जेल में मलिकाना करे दोनों जनी। अरे हमार कल्लू भैया, ई का कहत हा? अरे भैया, हम तोहार माई होई, हमार बेटवा हुआ भैया, जिन कहा ऐसे। चुप्पे रहियो, हमका आपन बेटवा कहियो ना, तू हमार माई ना हुआ, तू नागिन हुआ नागिन, तू हत्यारिन हुआ। अरे नाई कल्लू भैया, हमरे सबके मन में गलतफहमी होई गे रही, गलती होई गे भैया, हमरे सब ना जानत रहन जिज्जी इतनी ईमानदारी हईन, गलती से ई सब होई गवा। बचाइ लिया कल्लू भैया, बचाइ लिया। तोहार चाची होई भैया, बचाइ लिया। चाची हुआ? चाची ना, तू असिलकी नागिन हुआ। तू का हम बचाइ लिया? बतावा, इतनी अच्छी हमार बड़की अम्मा रही, अपना नाई खात रही, लेकिन हमरे सबका जरूर खवावती रही। इनके सब जनी मलकाना के लालच में हमरे बड़की अम्मा के मार डराइन। इंस्पेक्टर साहब, लखत का वहा, तुरंत इनके दोनों जनी के पकड़ के लेके जा, और ले जा फांसी पे लटकाई दिया। इनके सबके जिए का अधिकार नाई ने। सही कहा कल्लू भैया, जैसी करनी वैसी भरनी, फांसिन पे लटकावा इनके सबका।